अरे यार, चुनाव सरवा कपारे पे आइ गए। कैसे चुनाव सरवा, बड़ा चिंता बा सरवा, चुनाव जीतब कैसे, कामो ना कराए बाई। बहुत चिंता बा, का कही जाए। जय राम प्रधान। अरे भैया, नमस्कार, नमस्कार। और भैया, और? चिंतित है, का बात हो? हाँ, बैठा, बैठा, बैठा हो। बैठा। बैठा यार, इनका चिंतित का है जाने, बैठा। बतावत है। टेंशन आवत है भाई तो। हाँ, बड़ा टेंशन तो इतना बा विनोद भाई ना कि अब चुनाव है, देखा, 3-4 महीना हो जाना। अच्छा, अच्छा। तकलीफ ये हो यार, जेकर काम कराए प्रभु जाना, हाँ, हाँ। उ तो वोट देबे करे, और जेकर नाय कराए है, उ वोटिया कैसे दे यार? यही में हमार बहुत चिंता धरे बस, अब चुनाव कपारे पे आई हो, तो समझे में ना आवत हो का करी जाना। कॉलोनी वोलोनी बनवाए रहा कुछ? देखा, कुछ जने तो बनवाए रहे हैं, और बहुत जने नाय बनवाए हैं। अब वही में सरवा चिंता धरे बा, का करी? लैट्रिन वैट्रिन नहीं? कुछ ना राजू, जानत है, कुछ हम तबे तो चिंता में एकदम कपार पकड़े बैठा है। 10-20 जने काम कराए हो? हाँ, हाँ, 10-20 तो कराए हैं यार। उनका तो पक्का ही हो। हाँ, वो तो क्लियर है, वो सब तो कतन जाई है। बाकी जेकर नाय कराए है, वही वाला अटके तो है। हाँ, वो यार सोचत है कि कैसे प्रधानी सरवा है, 3-4 महीना को। का हो? ए भाई, छोटी बात है, टेंशन हो गया तहार सुन के मैं। अरे बताओ भाई, कोनो राय देता भाई, बहुत बहुत टेंशन में है जाना। इनकर मतलब वो है, तोहे वोट चाहे। हाँ। बताया तो ग्रुप फंडवा। वोट जाना तोहे मिल गया। अरे कैसे यार बतइबा? सांसद विधायक सब आवत हैं तो बताया जाए। रेटवा बताया जाए, सिस्टमवा। बताए दे। बतावा यार, का टेंशन है यार, चुनाव कपारे बाटे। तब सुना। हाँ। बतावत है। हाँ, बतावा। बतावा। साँझ के खर्चा करे के होई। अरे यार, खर्चा ये सोचबे मत करे। विनोद भाई जानत है मेरे बारे में। मजाक में जिन ला, खर्चा। मजाक ना यार, जैसे कब वैसे खर्चा करब। ए हो। एक काम करे। हाँ। 4 महीना हुए। हाँ। चुनाव 4 महीना हो। हाँ, हाँ, वो तो हबे किया जनते है। फटाफट एक कैमरामैन बुलाए ले। अच्छा। हाँ? हाँ। उससे कुछ फार्म बनवाए ले। हाँ। सबके, जेकरे हव, जेकरे ना हो, सबके। हाँ। कह दे, ऐसन हुए। हाँ। सबकर आवा फोटो खिंचावत है, तोहे जौन है या आवास आवत हो। हाँ। हर घरे घरे। अरे। घरे घरे। हाँ। ठीक हो? हाँ। ये करे तोहे न वोट मिले। हाँ। हे देखा या कह के जात है। हे या। हाँ। और गौवा जाओ के बाद। हाँ। हे या देखा। या। ई का? या। या में बंद हो। कैसे नाचत हो देखा। चला भैया, देखा। बड़ा सही राय दिया यार। जोनी राय दिया है, हाँ। हमरा दिमाग बैठ ही है कि सही कहत है। प्रधानी एक बार जीत गया अब ने। लाला के दिमाग हो, लाला। अरे भाई, समझ गए अब। है ना, सबका रोड कराए के, सबके आवास वास वाला हाँ, कराए दे, और निकाला, फिर हम बताई आइडिया। घर आए तब तक क्लियर कर दिया भाई। बहुत बहुत धन्यवाद भाई। हाँ। जा, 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 जा। हवा चला, हवा चलता। चल, चल, चला, चला, चला। जा, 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 जा। कौन आवे? चकरिया है। हाँ, हाँ। अरे भाई, व्यवस्था हो जाए, जो टेंशन जिन ले। नहीं। हाँ। अच्छा। हाँ, बोल रहा है। कौन हमको? चला भाई, ठीक है, कुल व्यवस्था हो गया। हमार प्रधानी भाई बस। प्रधान जी, सुना एक बात। एहर धइ दे। इतना भुंगाए बुद्धि रहा है ना, एहर दे रहे। गौवा नाचत है, चकरी की है। अच्छा। ऐसे दलिया नौबत चकरी का नाचे। समझत है का बात? हाँ, समझत है। बहुत गूढ़ बात कहत है ने। बहुत अरे भाई, गूढ़ बात कहबे करते हैं। वह कही था, लेहे रहा करा, हर प्रधानिया में सथवा है। तबे न कल पंचवर्षी रहे। बोला कि इज्जत नाम है यार। हाँ? अच्छे आदमी की इज्जत नाम। अरे यार, ये देखा, जैसे कुल में जिताए, गैया और जितावे, कि जो कमी है, पूरा कर दी भाई। ध्यान दिया करा, पूरा ध्यान देब यार, पूरा ध्यान देब। पूरा ध्यान देब भाई। हाँ। चुनाव खाली तू हमार निकलवाए दे जा, जान ला, हमार पूरा कष्ट दूर हो जा, बाकी तोहार से कष्ट रखा, ओकर बाद। ऐसे लोगन के पकड़ लिया करा, हर पंचवर्षी मारे जा, ये भैया। चुतिया बनाए जा। 80 चुटकी, 90 ताल, हाँ। तब देखा खन्नू का काल। वाह भाई वाह। खनिया छोड़ा ना है का? ना वह झरन में ले झा दे। खा जा भाई, खा जा भाई, लेकिन देखा, सेवा खूब ला हमसे, लेकिन हमार चुनाव रख के खाली बस जितवा दे। क्लियर हो जा, बोल दिया, क्लियर हो गया। मुना भी समझे रहे। आशीर्वाद दे दे जा। ठीक हो, ठीक बा। बताया जा, समझे नहीं मुना। हाँ। मेरा फतवा भाई दे। ए या। हाँ, प्रधान। जा विजयी हो। वाह भाई वाह। जय हो। जय हो भाई भगवान की, जय हो। भाई, पसंद आया हो हम लोगों का तो। Bye, bye.